हे सोनार चाचा, सोनार चाचा हा, का सोचत बाट्या? डुप्लीकेट नाई हो सोनवा, यक्का डुप्लीकेट नाई हो जानिया, ओरिजिनल है, ओरिजिनल। आ तुमसे हम खाली आ हैं पैसा लेवे यके बदले, बेचे के नाई बाटाई, रखित है, रखित हम खाली सोनवा। गिरवी रखे आ बाटी बिटिया सोना? यतना कुल सोना गिरवी रखी जाती बाटे? कहा बच्चा, चोरी वोरी त नाई किहो कहूँ, डाका वाका त नाई डारे है? अरे नाही चाचा, हमार हुए, हमरे बहिनिया के हुए, जानिया। आ जानत है, ई ससुरारी के सोना हुए, नैहर के सोना हुए, कुल मिला उला के कुल लइया बाटियानी। देखा, धोखाधड़ी किया ना, काहे कि वीडियो बनाई थे तोहारी। कहाँ वीडियो बनावती बाटी? अरे तुम्हें बताई के हम वीडियो बनाइबे? कहाँ वीडियो बनाई थी है? ए चाचा, बस हम तुमसे ही कहते हैं सोनार चाचा कि पैसवा दे दो हमें पैसवा, गिरवी रखे आ बाटन गिरवी तोहरे के यहाँ सोनवा ना। अच्छा, कै रुपया चाही बिटिया? कै रुपया? ई नहीं पूछता कै लाख रुपया चाही। जानती बाटा ना सोना कितना महंगानी है, यही के नाते आ तोहरे के यहाँ हम रख। हाँ, सोना महंगान त है, उ त हमहू के मालूम है, लेकिन तू त गिरवी रखे आ बाटू, कितना रुपया चाही ई बतावा। ए चच्चा, चाहत त हम्मे पूरा दुनियावा के रुपयवा है, पूरा बैंकवा के रुपयवा है, लेकिन अब करी का? गरीबे घरे पैदा होई गए, गरीबे घरे, आ गरीबे घरे बियाह होई के बाटे, त लाख रुपया से ना आगे नहीं बढ़ सकती है। करोड़ रुपया ना देखे के नसीब नहीं होई, मरी जाबी मरी। लेकिन चच्चा, तोहरे मा का कसूरी है, तू त करोड़पति हुआ बेकार। अजा बहिनी, करोड़पति नहीं होती बाटे, करोड़पति होती है, पति। अहुआ ई काका, भाड़ी मा जाए, करोड़पति आ करोड़ पत्नी। ए अंकल, बतावा, हमें रुपया कितना दिया बाऊ? अब तू सोनवा बेचे त आयु नहीं है, त जितना तुम्हें चाहिए, वतना बताई दिया। एक काम कराओ ना काका, 1 लाख रुपया दे दिया, ठीक है? ए बिटिया, बियाज लागी, बियाज, जान जाया। अरे हाँ, हाँ काका, हमें मालूम है, बियाज दिया बाय करब, आ नाई दे पाइबे ना त हमरे बहिनिया के सोना में की काट लिया तनी की भारी, ठीक है? ये बहिनी, आजकल के जमाना में ना केहू केहू कहित नाई बाटाए। भयवा बहिनिया के गटैया काट लिया, बहिनिया बहिनिया के गटैया काट लिया। अब भयवा काए? ये दादा, आजकल का मनई जल्लादेस कमी नाई है, जल्लादेस ये। देखा ही है, अपने आई बाटी सोनवा रखा है, अपना अपने बहिनियों का, अब बियाज काटक होई त बहिनिया के सोनवा में की काटाऊ। अरे कम में नाई है गाँव का मनई हमरे। का सोचे लाग्यो काका, हमरे पास टाइम नाई है। जानती नाई बाटा, निगरानी कैमरा जौन तोहरे दुकानी में लागे बाटा ही ना, वसे बड़ा बड़ा कैमरा हमरे घरा बैठा बाटा ही। हाँ, अब तू जल्दी नाई किया ना तो हमार भौजैया पहुँची जाई है। अरे उन्हरे कौनो सीसीटीवी से कमी नाई है, सीआईडी होती रही, सीआईडी। ये काका, जल्दी करा जल्दी। और हाँ, पर्ची वर्ची लिख के दे दिया, नहीं ती जानती नाई बाटे। आजकल के जमाना में जौनी मनइवा होती है धोखेबाज होती है, धोखेबाज। ये बिटिया, धोखेबाजी त आजकल के जमाना में सब है, जानती नाई बाटेउ। ई जमाना कलयुग हुए, कलयुग। आ कलयुग में जवनी नाई तवनी मुमकिन बाटे। तब बतावा, कै महीना खातिर तू पैसवा लियत है रख के सोनवा? ये काका, 2-4 महीना खातिर। ए हे बिटिया, हम बेवकूफ समझब ना, 2 महीना खातिर लेती बाटेउ कि 4 महीना खातिर? ऐसन त कंफ्यूज अपन रहबू, हमहू के रहबू, अइबू बादी में कहबू, "हे काका, हम त 4 महीना कहे रहन, तू 2 महीना काहे बोलियो?" त साफ साफ बोला, दिला के राज खोलाओ। 2 महीना का हम दीत बाटे तुम्हें पैसा, याद ही रखे, ओके बाद ही ना, अगर वापिस ना कियो त बियाज लागी, बियाज। ठीक है काका, अरे तुम्हें बियाजवे चाही ना, हम दिया पाए, बस चुपाई मार का ताता तू हे दिया, जितने बुढ़त जाते हो उतने तोहरो नहीं बाटे अकल वकली। तो अपने बेटवा के दुकानी बैठाई दियो, अपना अब ना रहो दुकानी आप पिए। लावा, लावा दादा, लावा, लक्ष्मी माई का हम दिया। अरे दादा, अखिया तरस गया लक्ष्मी माई का देखे का। अरे हमार दादा ये, अरे हमार दादा, दिया हा काका, दिया, गादी जी का दिया, हमरे हाथा में दिया। अरे हमार दादा ये, बड़ा नीक मौका दिया काका, पैसा के खुशबू हमें बहुत ज्यादा पसंद है, यही के नाते हमार मम्मी कहती हैं, अरे तुम्हें खाली रुपयवा नीक लागत। अब तू ही बतावा काका, हम पैसा खातिर ना मरी, त क्या करती मरी? ए काका, पैसा से आजकल के जमाना में कुल खरीद सकत है, प्यार, मोहब्बत, और तयौर खाना, कपड़ा, हियन तियन, हर एक चीज पैसा से इलाज खरीद जाती बाटे। काका हो, जेकरे पास रुपया नाई है, उ जिंदगी नहीं खरीद सकत। जेकरे पास रुपया है, मनई मरे लागिन, इलाज बाटे, पैसा नहीं बाटे, तब तो मनई मर जइहैं, लेकिन पैसा बाटे, त इलाज होइ जाई। काका हो। हाँ बिटिया, हाँ। ठीक है काका, जाइत बाटे ना, नमस्ते। खुशी रहो, खुशी। और आवत ही रहो दुकानी पे। बड़ी दलिद्दरिन बिटिया है बहिनी। इतना दलिद्दर बिटिहनी हम कहूँ देखे नाई रहन बहिनी लोग, भैया लोग। देखा, अपना सोनवा लाई, संगरिया में बहिनियों का लई आइस। हमें नाई कौनो लेना देना, चाहे बहिनी के सोनवा लावे, चाहे जेकर सोनवा लावे। लाई तो हुआ बाटी ना, हम तो बिजनेस मैन होई, हमें बस बिजनेस करे के बाटाई। अगर थाह लागी बहिनिया के, तो बहिनिया न कूट दियई। अरे रही, अरे दादा, ई बहिन होती रही मना बड़वा, गब्बरवा बहिन होती रही, बहिनी, बहिनी नाई होती रही, जल्लाद होती रही, जल्लाद। मार के हमार मुड़वा फुअर दिया है, ऐसा कौना बहिन करती है? नाई करती है, लेकिन ये हमार बहिनिया कीस, ये हमें मारिस। अरे सोनवा तोर गिरवी रखे रहन, ते हमारे हाथ हम दिया रहे, तब तोर सोनवा रखे हैं, सुरक्षित ही है, लेकिन ते हमें मारे। वह टाइम में पीहू भतार काटी के लइका गा होतन सोनरा के दुकनिया पे, त नीक रहत है। आज 2 महीना से ऊपर भई का बियाजव लागी, 1 लाख रुपयवा दिया के बाटे। रुपया उपया त बचा नाई है, कुल रुपयवा खाए खतम होई गा। अब का होई ददई, का होई, कैसे सोनवा लाइबे? आपन जेवर बेचबे त उ हमारी जानी बाटे एक ठो निक्का, उ हमें मारी डारी। आ यहाँ बसंतवा के सोनवा बेचबे त मने अबहिन पीटती है, जब सुनी पाई कि बेच दिहन सोनवा त अउरी मारी। का बताई दादा, का बताई, बहुत बुरा फंसे हन बहिनी, बहुत बुरा। एतना कि का बताई, अब हमरिया चक्कर आवत है, चक्कर। हमार जियरा धुकुर धुकुर होती है बहिनी, धुकुर धुकुर रे दादा। अरे हमार दादा, अरे हमार दादा, अरे हमार दादा। फिर से नया मैं बसंतवा, फिर से न मारे हमें। एक नंबर बात सोचे रे दीदी, तोका हम मरही खरती आवती रहन, हेरत रहन तब नवे से। ये हम तोसे पूछती रहा, आखिर में ते हमरे सोनवा के किहे का? किहे का हमार सोनवा अगर आज से बिहान भरे में वापस ही नहीं मिला, त फिर जान जाए रे दीदी, तोका मार देबा, मुआई देबा, मुआई। का मुआई देबू बच्चा? मुआई का देबू? घुट घुट का हम मरित है, ई कम है का कि तू अउर आई हू? हाँ? आयु है जरिया पनुआ नी रगड़ाई मुड़वा फुअरे है, उ कम ही रहा का कि फिर से आयु है बाजे? जा चली जा, जा, जा चली जा, नहीं जानती नहीं बाटी, अब्बा कर रे ढारा भी। अब्बा पूरा गांव भरे का इकट्ठा करबा, आ जानी जाए तोरे इज्जत का हम धजिया उड़वाई देबा धजिया। तो हमरे इज्जत का धजिया उड़वाइबो भतारी काटो, हम तोहारी भजिया ना बनाई दी तरी का तेले मा, खौलते तेले मा तरबे, आ उहे रिफाइन के। ससिया नाई ले पाई थे रे बसंतवा, ससिया नाई ले पाई थी है। एक ना तो तोहर गटई दबोटी था कि तोहर सास बंद होई जाए। सासत कइका बैठी हुआ, बड़ी बहिन नाई तू हमारी सास हुआ तेरा सास है। उहो सौतियली सास, जवनी मेर का तो दुल्हन हमार कह दिया है ना, दूसर क्या होता है, त बलिक मार डरता है, लेकिन हमहू नहीं बक्सबी, हमहू मारबी। अगर सोनवा नहीं मिली त हमार ससुइया हम्मै मारी, अब मिली काए? त तुहैं हम बक्सा दिया भाई, नहीं मिला त ससुइया से पहले हम तुहैं मारबी। आ एतना मारब, एतना मारबी ना दीदी, कि ही लागे आपन सकलिया शीशा में देखबिया भूत बन का चुड़ैली, त पहचान ही नहीं पइबे, कहे कि जिंदा त तोका छोड़बी नहीं। छोड़, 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 हम बताई के बाटे, बताई के है कि तोर सनवा कहाँ में छोड़े। हाँ, बताए के चक्कर में बा फुर्र होई जाबू, भागी जाबू। ए दीदी, तोरे केतना ना चालाकी मनई हम बहुत देखेनी। अब तोर चालाकी बेवकूफी भरा होई का है, त तनिक भरी अपने चालाकी का सुधारी कर, सुधारी। गोहार लगाऊ, गोहार लगा गटैया दा बोटा दी। हाँ, चिल्ला, चिल्ला भतारी काटा, देखी के तुहैं आवत ह बचावा, के आई, मटकी आई, ललकी आई, देखी नहीं आई, वनहरा त बिल्कुल नहीं ना तुहैं बचाई है। ये बहिनी लोग, भैया लोग, ये भी जाए तनी भरे आराम महसूस होती है। बहिनी है, तनिक भर हम टेंशन ले ली थे तो हमरे संगरिया ऐसा होती है, घर भर हमार मिन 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 करे हैं। हाँ, भुनभुनाती हैं, भुनभुनाती कि नाही ऐसा नहीं करक चाहे, टेंशन नहीं ले चाहे। या बहिनी, हम ली थे टेंशन कि अपने आप ले उठाती है। ये हम जान बुझ का केहू टेंशन वेंशन नहीं लेते बाटे। पता नहीं का होई का हम कि ऐसा तनी घरे मार मुड़वा धई लेते, जैसा लागत है कितना वजन सामान ई मुड़वा हमरे गाजा बाटे। बोझा रखा बहिनी, बोझा। हे दखिनाही, दखिनाही जुरवा लइया, हमरे मुड़वा में लगाई दे, जोरियाई दे हमार बरवा। आ चली था तोरे साथे हमहू खेते पियाजी में पानी डारे। दखिनाही, सुनती है? आजा जीजी, तब इन्हें कहत, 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 कहत का सुनिस नाई बाटे। अब आई है जीजी हमार कहत कि चलो पियाजी में पानी डारे। अब यह दुनिया होई गा साजी, अब बिहान जाबे, आज नाई जाबे। का भई रे, का मुँह बाइली है ये? मुँह बंद कइले रे दखिनहिया। मुँह बंद कइले नाई तोरे मुँह मा माछी घुसरी जाई। ये हमरे जीजी, हमरे मुँह मा माछी घुसरी कि नाई वो ना दिया खाओ। हाउ दिया खा, हाउ अपने अगवा। का हमरे अगवा के मदारी देखावत है, का तमाशा के देखावत बाटे? जा हमार दखिनहा तू बाटी। अरे हमार जीजी तमाशावे समझाओ, ताकत तब हरियन। कहाँ लेके जात बाटा भइने? ए मामी, आवा, आवा तो मामी, आवा, चला देखाई के बाटा मम्मी अउर मौसी दुनो जनी लड़त है मामी। अरे तो तोहारी मौसी अउर मम्मी लड़त बाटी, तो जाई के अपने नानी के बतावे के चाही, हमा का करे के बतावे आए हो भइने? बोले रही। बोलत काहे नहीं है? काहे नहीं बोलत है? मुँह खोलत है त कुछ और निकारत है मुँह से। बोले रही, बोली, काहे ना बोलत है? बोल। अरे माता दाई, अरे माता दा, मार डारी, मार डारी, अब नहीं छोड़ी। अरे ताता, या गबधरी, गबधरी रे ढिठावा, ढिठावा रे, गप्पा रवा, छोड़ दिया, छोड़ दे रे, न मरी जाई, मरी, जेल में जाई का चक्की पीसा बतारी, काट वगैरह मार देबू बहिनिया की अपने। नहीं छोड़ियो, नहीं छोड़ियो, दोनों जनी की चेहरा काट बाटा, जेली में भेजुआई का, आ चक्की पिसवाई, चक्की। ए अम्मा, एकरा नौटंकी पे जाया ना, नौटंकी बाजी है, नौटंकी बाजी। ये हमार सोनवा लिए रही, कहती रही, ई मौका के फायदा उठइबै। सोनवा जब मिली भौजाई लोगनी का, त हिस्सा मांगब, हिस्सा हमन का सोनवा कहाँ गए? लेकिन अब हमन के सोना से हाथ धोए बैठन धोए। अब का करी, यह सोनवा ली से त यही दिए ना हम। अरे दादा, ये सासू अम्मा छोड़ौती नहीं, दादा छोड़ौती नहीं, मरी जइहैं रे, मरी जइहैं। अब ही नहीं है तो हमार मुड़वा ठिकानी रहा, हम नहीं लागी अरे फिर से बाजी है बजावे। हमारा रड़ी मार का जेरा वरा कचुआई दिया है एकदम। जेरा कहना हमन के बहुत सासत कई दिया बाटी। ए जीजी, मरा दिया, मरा दिया, लड़ा मरा दिया, कटाई दिया किनारिया। का करे गई भाभी चाहूँ, फिर से तोहर मूड़ पिराई अब पाई। अरे दादा, हम नहीं देखी पाइबा। ये नरन का तो बहुत ज्यादा हुआती है। अत्त कई दी है नरे अत्त। नहीं बचाइबा आज तई मार डारी चंपा कलिया के, भुलाई गाही के कर बहिन हुआ हुआ बड़ी। भौजी, भौजी, भौजी। करे नौटंकी, अरे कर नौटंकी, तोका का लागत है? नौटंकी करबे हम तोका छोड़ देबे रे पतरा ना, बच्चा तिनिया, छोड़ देबे तोका हर जाइया, छोड़ा भी नहीं, आज ही नहीं छोड़ा भी, चाहे माई आवे आगे, चाहे दादा आवे आगे, सबका देखब बारी बारी, सबका देखब, आ तोका नहीं छोड़ा, मुँह आई दिया पाए, मुँह आई दिया पाए। अगर ई मरी जाई हवे ना, त तोहरा नहीं कहूँ ठिकाना लगी, यादी रखे है बसंता। का यादी रखब भौजी, का यादी रखब? ई हमार सनवा का की से सनवा, हाँ? अगर ई अब्बा कहे कि तोर सनवा हम रखे हैं, दई देबै तो का अब्बा, त हम एका छोड़े। रखे हन तोर सनवा, सनवा का लगा, सनवा का लगा तोर सनवा। हाय, हम छोड़ दे, छोड़ दे हम। का कहे रही है? सनवा का लगा दैया है सनवा, यानी कि त बियाची दिया बियाची। अरे कतनी बड़ी त नागिन है रे नगिनिया, कतनी बड़ी नागिन है। हमरा कहे के मतलब है, गिरवी रखे हन, बेचे नाई हन। अब त छोड़ दे। अरे छोड़ दे, अरे छोड़ दे, कहत त बाटी तोर सनवा नहीं बेचे है, छोड़ दे यार। नहीं बाबूजी, ये हम ऐसा उल्लू बनावत या उल्लू, एकरे कहे हम मान जाबे। सोनारा के नंबरवा बाटे, बिडौआ बाटे हमरे लगा, त बस छोड़ दे, हम बताई थे तो का कुल देखाई थे, पूरा प्रूफ दी थे, बस छोड़ दे। ठीक है, आज तक तुम्हें हम छोड़ दी थी बाटा, लेकिन याद ही रखो बाजाऊ, बिहान का अगर फिर से हमरे संगरिया धोखाधड़ी करे कोशिश करबू, त तोहारी हम गटई दबाई के तुम्हें मुँह आई दिया बा। अम्मा। अम्मा। बाबूजी। का अम्मा, का अम्मा, भतारी काटा कहती रही, नइकनी आ बड़कनी जवन दोनों हई, छोटकनी बड़कनी, लइका तोहरा सोना भागी, बसंतिया के सोना भागी, लेकिन तू हमन का उल्लू बनाई, बेवकूफ बनाई, मुआई देबा मुआई। अगर आइंदा ऐसन काम किहू ना, तब बसंतिया के जगह हम तुहैं मुआइबे। भुलाई जाब कि हम पैदा किहन तुहैं, तू हमारी बिटिया हुआ। एक से एक सपोलिन का पैदा किहे हैं, यानी यन्हरे पावे त हम्मे डसी जाए। नहीं, नहीं बहिनी, डसाई ना, यन्हरे खड़ाई लील, लील, डकरवा नरिया डहिनी है।